बताओ, बेलन बेचारे तू बेन हकवा दिए है। गरमत है, का करी बतावत है, घाम लागत है तो। हो, ये धान लग गए फिर, खाया अबकी चाउर। मना का दिए, छतवा बंद गई, इनके मुँह में खोल दी, मुँह एकदम हक जाए भट्ठा ऐसे के। का यार, हम बिछावत है तो एकदम बटोर देता है कूद के। हमार यार मूड़ पिरात है यार भैया, तेल लगा के ठोंक दे कड़ू के। अरे हम का ठोकी जाए, भौजी ठोकबे मूड़। अरे नाही यार, ओसी ना ठोकवाओ यार, ओसी ठोकवाए हमार मूड़े के भार उतार लेते यार की। हाथ भेड़ी इस बार रखे दूसरे है ये। तू ठोकबे कि ना है? हम ना ठोकब यार। ठोक दा भाई से, न जान ले हम जादू सीखे ही, और शराब दे देब ना, जान ला अंधा हो जाबे दोस्त। अरे जाते हैं, पता ना कौन कौन जादू ये सीख के आए बाटेन। ना ठोकबे यार? ना ठोकब यार। शराब दे दे। हाँ, तू जाई जौन करा, जा। दे दी। यार, मूड जिन खराब करा, भैया हट ले। को भैगरा यार। छोड़ दे गोड़ मार। यार भैगरा, आपन शराब वापस ले ले यार भैया, हमका कुछ दिखाते ना बा। अरे गोड़वा छोड़ बे, हमका खुदे ना दिखा यार, हमका बिजली गए। बिजली गए है? छोड़ पहले गोड़वा हमार। अरे ना है यार भैगरा, आपस छोड़। मारा हमें। चल मुँह ठोक। हम ना ठोकब। कहो खटिया हम हियाँ बिछाए रहे, काहे तू एक पहुँच गया? है, तू तो यार अंदर बिछावत रहे, हाँ? हम वैसे नौका बिछावत रहे हैं। हियाँ सटा जा पे अंदर। ना जाब, हम यहीं पहुँचब। काहे ना जाबे? अरे यार, कहा तई ना जाब, ना जाब, यहीं पहुँचब यार। काहे ना चलबे? हाँ, काहे ना जाबे अंदर तू? अरे यार भाई, अंदर पंखा कंडीशनर उड़ गया है, हमसे बेना हकवाई है यार। अरे ना हकवाऊ बेना, चला तू। नाही, हमका ना विश्वास है भाई, हम ही रहबे। ना, ये जा, खटिया हम बिछाए के रोकाए लेई हैं ये। चला, कहा तई ना हकवाऊ बेना तो उठा। अरे दादा, खटिया या का बे? लिया जी भौजिन के। चला उठा, ना हकाऊ बेना, हम ही ना हकब, चला। तू हकबू तब ठीक है, चलत ही। हाँ, चला। और काम करे, बिहानी जौन कंडेंसर एमन खराब भवा है ना, कल जाके बनवाई दे, हाँ। हाँ, का बंद कर दे, गरमाता है। ढंग से हाँका, चौंकत ए साथ उतब और पता ना है। हाँ, तो नींद लागत है तो का करी? हाँ, तो हम जब तक सोब ना तबे बेना हाँका। ई बरे कह रहे का दिन में ले जाके बनवा दे, सुनान ना है तब तो। नैहरों में जाता धुआं के हाँका तोहरे? नैहरों में लाइट रहत हमेशा, इन्वर्टर लाग बा। हाँ, वह निहा दिया है, बाप मरे अन्हियारे में, बेटवा के नाम पावर हाउस। चली यहाँ, हुआं बतावत, यहाँ कनेक्शन है ये नहीं ने। नहीं, बिना कनेक्शन एक सामान ले हाँका अच्छा ढंग से। लाग जाए। अच्छा, हमका दे, हमका दे, हम हाँक लेबा, रहा दे, जानत ही तो का अब। पहुँच जाब चुम मार के। सुनता है? अब का भा तोका? अरे सोवता यार, हमरे के हमको मुँह ना कर सोवा। काहे बिना? रात का हम भूतक बहुत डराई थे। तोहका त हमेशा अपने जुग ज्यादा पड़ी रहत है, और चाहे हम देख के डराइन जाई। तो भाई करा? का हो बे? ये है, तहार जब से भौजी के शादी भय ना, तहार एकदम जिंदगी बदल गया। कौन जिंदगी बदल गया हमारे? एको फायदा बताओ जिंदगी बदले के। अरे, सोए के उठत है 9 बजे। हाँ, ई जिंदगी बदल गया हमारे। रात बेना उनके हाँकी हम, रोटी सेंकी हम। बता, बता तू। हाँ, चला जाना, इतना त करे लागे, पहले इहो ना करत रहे। फालतू मा मुँह न खोलवाए, हम बता देते तोका हम। बैठा बाटे आराम से, खेत में पानी भर गया बाटे, जाके ट्रैक्टर बोलाए के आवा। इनके बोलाए ट्रैक्टर है? काहे इनके बोलाए ट्रैक्टरवा ना आए? इनके बोलाए कुत्ता ना आए और कौरा ले इनके हाथे से ट्रैक्टर कहाँ से आई है? हमारा क्रेडिट फॉल्ट है एकदम, हमारा क्रेडिट फॉल्ट है एकदम। भौजी, इनका क्रेडिट फॉल्ट रहबे करत है। काहे? बताओ, जब कौनो ट्रैक्टर वाला आए खेत जोते ना, तो ओकर 75 रुपये दे के पठा दिए ठेका पे। हाँ। और ओकर बैटरी खोल लेते ने। यो कर रहा था तू? केकर खोले रहे अभी? खोल ना ले रहे हैं। अच्छा, जा तू बोला के लाओ ट्रैक्टरवा फिर। हम खोले ना रे, फालतू उल्टा सीधा ना लगाए हमका। अब चला तू हमरे साथे। कहाँ? अबे हम खाना पीना ना खाए बाटी। चला खेते के नहीं, मसला उठ के खाना पीना खाया, उठा जल्दी चला। अरे तो हुआँ का भांवर घूमे का, का खेतवा में? हाँ, चलत बतावत है का करे का है। हेलो। हाँ भैया, कहती आवत है कि ना ट्रैक्टर वाला के? आवत है यार, बस आवत है। अरे ये कहा था आधा घंटा से यार, खेते के पानी सुखाई, ये कहा था वो बे? अरे यार, हम कहा नहीं, पनिया भरत रहा तब तक ना। अरे लाइटिया चली जात है, जल्दी करा, तेल लगवावत हऊ है। नहीं भैया, तेल लगवावत ना है ना, असल में ट्रैक्टरवा हमार फंस गया है ना यार। अरे यार, बहाना ना मारा भाई, जल्दी आओ, जोत दे जाने। चला ठीक है, यहाँ निकलवावत है, निकलवा के तोहरन खेते में आउब जरा। हाँ, जल्दी आओ, नहीं लाइट कट गया था, जानता हूँ, 5 मिनट लागत पानी सोखे में। चलो ठीक है। कहो हे भैया, ट्रैक्टरवा फंस गया, कैसे निकले ई? अरे यार, बात भला आवा, उसे निकाल दे। ई बिना कहू चला खेते? और का बतावत, टहलिए ना कीन होत, का करी, कत कहीं सकत है? हाँ, एक कहीं सकत है, बतावत ये। टहलिए ज्यादा ही मारत गए, दे लेत गया हमका पूरा। इतना मेहनत ना लागत कि छाता अकेल पकड़े है। हाँ, बदरी तो है, कोनो जरूरी है छतो लगाई? हाँ, तबो घमसत बाटे, गरमत है, लगाए रहा, बेना हाँकत रहा, तब उचारब ना, उचारबो ना करब बेरनियो। ऐसे रात में पूरा रात बेना हकवावा, ओकरे बाद दिना में तू जहाँ रहा बस तोका। जेबी में तोहरे रुपयो तक को ना रहत कि मने एक आठ गिन लावा का रहे काम। तोहरे मारा का तो जाए पाऊ हम कमाए। नहीं, चला ठंडी आई जाए ना, जाया कमाए। हाँ, ठंडिया तो जाबे करब ना, हम अटा के ठंडी खाए भी ना जाब। बता बतिया, गर्मी में तोहरे बेना है कि ठंडी में हम जाए ठंडी खाए? कुछ तो करबे करबे का, हुआँ बैठ के फालतू खाबे का तू? कहो, यही तरह काम सही रहे? देखत तो आ भाई, मारे हमका हियाँ झा, यहाँ बेना हकवावत, यहाँ बेरन उखाड़े। ऐसा के है जो मेरा जो बेरन, उ बेना हकवावत है? बताओ, बेरन उचारे तू बेना हकवावत ये है? गरमत है का करी बतावत है, घाम लागत है तो। ओ, ये धान लग गया फिर, खाए आपकी चाउर। मना का दिया, छतवा बंद कर, इनके मुँह में खोल दी, मुँह एकदम हो जाए भट्ठा ऐसे के। एक काम करा, लावम छाता पकड़े, तू दोनों जने बैठ के उचारा सहराए, आवा चला। कहो। आय? धनो लगाओ, तू छतो लगाए रहबे? अब देखा, अब जैसे न अब आगे रहे इनके। लगावे खोबे करे, हम घामे में करिए थोड़ी हो, बताओ ता 4 दिन के लगवाई। अरे, अंग्रेज के माई बन गया है गोरा कि एकदम तू देखत तो वह देखे माई आँख एकदम उ हो जाती है, चुनिया जाती है। अपना बेरम चार दिए, चार हाथ पगहव ले हैं पीछे। हम चार हाथ पगहाई बे? अरे कहावत है यार, मतलब ये फालतू है तो है। का बा ट्रैक्टरवा का है? आवत है। अच्छा। तनी देर जाई घूमे आई। हमहू भाग जात छारे, फिर यो जान ला, बेरन सहरा है ना उचारे में। भौजी, ए भौजी। का बा हो भौजी, भौजी चिल्लाता? कहती यार भौजी, यार दिना भरे खाली है तनी। तोहार दिमाग खराब है का बे? यार भैया, हेमो कौन दिमाग खराब वाली बात है? ये तो पूछे थे, दिना भरे खाली हैं आज। हम कहा तई होश में हो गया, बता देते। का भाई उल्टा सीधा बकतई करता है? अरे यार, हेमा उल्टा हम का बोलते? ये तो पूछे थे, दिना भरे का आज खाली हैं। फिर यार। का यार भाई करा? भौजी खाली हैं ना, तू बताई दे बस। नाई खाली नाई ना, का करे क्या है? अरे धान लगवावे क्या है यार? अरे तो यह चीजिया पहले बताए दे, धान लगवावे क्या है? हाँ। पूछत हा खाली यहाँ कि ना यहाँ? हाँ, तो वह पूछे थे, खाली रही है, तब तो लगवाई है। ना, खाली ना बाटी, समझा कि ना? अब वैसे अगर खाली होती ना, तब वो तोहरे केम न भेजी धान लगावे। काहे? अरे यार, पिछले साल देखा था तुसे यार, आंटी बहाए बहाए मारत रहे उनका ना। बहाई ना मार दे, हथवा छूट गए रहा यार वो। अरे, वो हम जानता ही ना, नई नवेली दुल्हन देखे रहे, हुआँ सब जने। कहाँ बाटी, उन्हीं से पूछ ली, खा लिए ना भौजी से हम। अरे यार, नाही बाटी हियाँ। कहाँ गया, वहीं चला जाई ना। अब दिमाग ना खराब करे ना भाई। हे भगवान, अब की बार सही कइ द्या, अब से इस तरह गलती कबो न करब हम। बहुत तकलीफ में बाटे भगवान। आई। ओए भैकरा। का बा भैया? यार, बेरन उचारे के रहा है। अरे यार भैया, ना हो पाए यार। अरे, का है यार? अरे यार भैया, हम बहुत तकलीफ में बाटे। का भा? भैया, जांग लाग गया है हमारे। अरे यार, तोका बेरन हाथे से उचारे के जांघी से? आ यार, उतनी दूर चल के तो जाए के पड़े हमका। अरे यार, चल ही ना पावत है। भैया, तनिको एक कदम ना चल पावत है। ये जान ल, खाना पानी खटिया सब आवत है। अगर हमरे खेते तक पहुँच जाते यार, ठंडा पाउडर दे देब, लगाई लिहा बेरनिया, लेकिन उचार दे यार। भैया यार, 3 दिन से लगावत है, कोनो फर्क नाहीं पड़ता है। तो हाँ यार, जांघिन लाग रहा, तनी शरीर कम करा ना। अरे यार, शरीरिया कम है यार, जांग लाग जाए गर्मी से, का करी? हाँ। कहा था, कहा तू तो कहा थी खटिया ले आई तो का? काहे का? आराम से पहुँच के उचारा, ज्यादा सही रहा है। ओपा पर से पहुँचब ना। अरे खटोला ले आई। अरे बेनवे हाँका, ठीक बा इतना। जाना बड़की मास्टराइन बा यहाँ बेना हाँका। ए, ले खदिया छीट दे यार। अरे यार, एक जनी हमका अरझाए यहाँ हेमत हुआ या निपोरा ले खदिया छीट दे करता है। हाँ, तो इनका छोड़बे, संझा होइए, कैसे बेने तू हाँकत रहबे हमेशा। ये परेशान है हम यार। गरमत है, भले संझा होइ गया है। मतलब एक जने के साथे साथे तू हमेशा लेहन रहबो ऐसे, तोरे का मतलब है कामे करे? हाँ, दोनों हाथे बेरनियो तो उचारते हैं, नो खिसुआ तो। इनका हिस्सा उचार दिए, इनका हिस्सा खाऊ लेवा करा ना फिर। अब कह देने यार, फालतू ना बोले, मेरा बता देते तू अब। हम यार उनका बोल दी, तोहका काहे ना खलाता है? अब भाई हम ना बोला, तो भाई घर जाए हम मार खाबे यार, कहीं जब हमका बोल दें तो कहे तू ना बोले। खदिया जा छीटे, हम छतवा लगाए ही। जाए छीट दी? जा छीट दे, तनी जल्दी आया छीट के। नहीं, जो छीट दे, हम छतवा लगाए ही रह दे। अब कहत यहाँ यार तो। अरे नहीं, घाम लगे, करिया हो जाए, जा छीट दे, जा। छतवा हम लगाए रहबे यार। अरे छीटिन दे यार, आ बा होइए छीटे हमसे वहीं। इहे करबे तू सारी जिंदगी। कहत है लायक बर्फ धई दी का ही? का होए उ? ज्यादा गर्मी लागत हो, बर्फिया धई दी, ज्यादा सही रहे। मुड़वा पे लाग धई दे हमरे बर्फिया। सिल्लिया ऊपर रुकबो त न करे मुड़वा तोरे। जौन करता उहे करत रहा, ठीक बा। अखिया फोड़वइया है का? ना है। हाँ, तो ढंग से हाँका। छूट गई तो का करी? पकड़े रहा ना ढंग से। हाथ में झुनझुनी पकड़त है बैठे बैठे। बैठा है गोड़वा से हाथ में झुनझुनी पकड़त गया है। का नहीं केवन रिवाज लाग है यहाँ बड़की। तनी का नैहरे से लाई चली यहाँ, यहाँ का होती दहेज ढेर के दुनिया भर के काम करावत यहाँ हमका। तो ठीक तो बा, और दहेज मांग ले। हम मांगे ना रहे, समझू ना, अपने आप तू लेके आए बाटू। हाँ, तो इतना नखरा उठावा। ई ऐसे शोभा ना दे धान लगावे में। तो कैसे लगाई? आए तनी मेकअप करके आवे करा तो ज्यादा अच्छा लागत है। अरे बताओ, ऐसे चली आए यहाँ का जैसे रंगीन बतासा है तो तू। अच्छा, गरमा त है, एक काम करा, तनी गाना वाना सुनावा, तबे लगावे में सही रहे, ना अब लगावे के मन ना कहत बा। हाँ, चला, तू लगाओ, हम सुनावत है। सुनावा। हे मेरी बीबी है तो खाजा मेरी साली है छेना, मेरी बीबी है तो खाजा मेरी साली है छेना। ये कौन गाना गावत है तू? ये का हम बनाए गाना? अरे सावन आ गया, कजरी वजरी सुनावा कुछ। जल्दी तू हो लगाऊ तू धनवा, अबे बनावई के बा खनवा ना। हम ना बनउबे खनवा हो, जाई के हियाँ से सोउबे ना। मुँह में तोरे डालब हम बेनवा, नाही करई देब रमवा हो। अच्छा, अबे इतना मेहनत करते हमरे मुँह में बेनो डलबे, आय? अच्छा, लगाओ, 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 हम गावत ही। हाँ, तो तनिक ढंग से गाओ, तू तो हमरे बेइज्जती करत हा। हमका काहे हो तू एक दाएं, जाइत लाई तोरे हम बहिनी का। रहा दे, तू जिन गावा, वैसन ठीक है, हम बिना गायन लगाइ लेबे। हम जाए अब घरे? नाही, अब तनिक यहाँ लगाइ ली, चला। अब बहुत तेज घाम लागत है, तब घरे जात है। ए भैया यार, आपो सब ये तरह यार लागत देखत है, हमका झाई ले यहाँ यार, यही में। हाँ तो भैया, अरे बेरन उचारत होइहैं, नहीं लगवावत होइहैं साथे, अकेले ना मेहरारू कह दे खेत में चला अपना घूमा तू। तो हियाँ हमका आलू निकोलत है का? बेना नहीं हाँकत है, छाता लगाए नहीं ना तोहरे हम। हाँ तो धान लगावे के सहूर ना ना, तो इतना तो कराइन के पड़े तोहका। धान लगावत ही सारा बेरन तो सारा नहीं के जौन लगावत ही बह गया सब पानी में। कहाँ बहात गया है? अब के खेती में बाटे मेहनत, होए न लौंडन से कमवा हो। आपन मेहर घुमावई जाके, लेके बहरवा हो। चला बस कर, अब निकला। चला बे, रच के है लगाइ दिया होते, तुरंत निकला, चला अब आइ गए हम।